ये तो, अरे माई हो। अरे राम हो, का करे दुलहिन, केतवा बारी में चली आवा तू? तोका कुछ पता? अरे भैया, अरे खड़ा हो जा। खड़ा हो जा, खड़ा हो जा, खड़ा हो जा, खड़ा हो जा भैया। लागे, ये जाने तू, ये जाने तू, अब जब तक ये छोड़े ना दारू, तब तक इनका सब अरे यार। ये जान ल्या कि खेते बारी का अगर कहि दे केहू के ध्यान करे त बिल्कुल कौनो एक पैसा का नाहीं काम है। एक जने यहाँ लियाड़ा बा, दिन बेकाली दारू गांजा पी के मारे यहाँ गाँव में हमार नाक कटा दे। खेते बारी में अगर कुछ करब ना तो कुछ होबो न करे इनके सबके चक्कर। जब देखा तब इनका सबका हम करत करत जान ल्या कि हमार कमाई, ई बताओ भैया, हमार खटे के उमरिया है, कैसी कही, गाँव जैसी कही, तब कहत हैं कि अपने लड़कियन का समझावा, लेकिन लड़कियन का का समझाई अब, न कुछ समझे में हो ना तो कुछ आवत। सब जुरा चला जाता है, अगर के सिंचाई जाता है तो सब लाइन से हो जाता है, लेकिन अब की लागत है सब खाए भी न मरी। जा सारे हो, बेकार है एकदम। बेकार तीर कर दी, ओकरे बाद जाई, दिन पे हम जो अटे खेते में काटी, ओकरे बाद जौन अटे संझा कहीं जाई तो उनके हम कमान खाते, उनके सुन। जा। एकदम दिमाग पागल करे हैं। आज चलते बाबू से बताई कि ये रोज रोज आई है, जौन रात में हमारा तो दिमाग खराब करे हैं। चलते बताई कि अपन संभाले, इनका लड़का बच्चा है, हम थोड़ो झेलबे इनके घर। इनका सबे जौन अटे, ना इनके ध्यान आए, ना कुछ आए। का जानी कहाँ से मिल गया शराबी कबाबी, जान ले हमरे नाम के जान ले, तब मारत आ बदगी कह देता है। एक जने यहाँ हुआ कमाए चला गया, उनका कहे बेटवा, इहू को लग जाता, कतो दुई पैसा के लगवा देते, जीव से झंझट में खत्म हो जात। लेकिन कुछ नहीं, जहाँ जोन करता है। चली, देखियो का जो अटे। अरे राम हो। तब बुढ़ाई अवस्था में मारे यहाँ एकदम आज जिंदगी खराब कर दे यहाँ। चली देख। कौनो चीज हो करे के, केहू नहीं राजी है। अकेले हम खटत है, जना में अकेले खात है इनका सबका। और कुछ ना काम है। अरे राम हो, ये जान ले कि जान न चली जाए तो। अरे माई हो, का तई करियइया और ये तबे में लागत है टूट टाट जाए। अरे राम हो, का बताई, का न करी, अकेल हम, ये सब हमका मारे के लगले और कुछ न का। अरे राम हो, अरे माई हो, कहाँ बा, का बताई हम। आज चली बाबू से बताई, अब गन्ना उन्ना तैयार हो गया, एकर सब कोनो उहे ना बा। कहाँ गएन बाबू? कहाँ गएन बाबू? दिखाते नहीं यहाँ, पता नहीं कहाँ गएन। गन्ना उन्ना सब तैयार है, एकर सबके कोनो फिक्रे ना बाटे। आज चली इनका बताई, हमारे यहाँ दिमाग खराब करे यहाँ। बाबू लागत है घरे चल। कहाँ गए बाबू? यहाँ देखा, यहाँ बैठा है बाबू, हम कब से ढूंढत है, कहाँ चला गए। ये जान लिया कि घास इतनी हो चुकी है, धाने में हो चुकी है, आई देख ले, ये एकदम कुल जंगल हो गया। ये माई कीड़ा बिच्छी काट ले, मर जाए, ये सब लकत आई। बाबू। हाँ। यहाँ कोनो में बैठा है, हम कब से ढूंढत है, कहाँ चला गया बाबू? दिखाते नहीं रहा। अरे राम हो, का करे दुलहिन, केतवा बारी में चली आवा तू? तोका कुछ पता ना बाटे, कल का भवा घरे में? का बा? अब ये हुआ घरे में मारे यहाँ एकदम से चारों कइती से बेइज्जती करावत हाँ। रात भर घूमी ही सबके साथे, अपने दोस्त के साथे, एवड़ा बेवड़ा के साथे, ओकरे बाद पी के यहीं, पी के कल शाम कितना उल्टा सीधा हमका बोले हैं, हमका बर्दाश्त ना बाटे बाबू, समझ ला। आपके बेटवा है ना, आप ही उनका बर्दाश्त कर सकत है ना, हम नाई। ना अगर उनका बताए देबे ना तो फिर समझ ला बहुत बड़ा बवाल हो जाए। ए दुलहिन, घर की इज्जत है, जिन बताओ भाई, एक बताए देबू तो गड़बड़ाई जाए, का करी सार, लियाड़ा निकल जाए, जौन शराबी निकल जाए कि कुछ कहत ना बनता है। इनका जान ले दुलहिन, इनका हम घर से ना बेघर कइ दिन तो कहू, इनका हम छोड़ाई देब सारी दारू पिया। हाँ, तो वही कहते बाबू, उनका समझाए ला, अबे टाइम है ना, अगर उनका बताए देब ना तो जानता है ना, फिर बहुत बुरा हो जाए। नहीं, ए दुलहिन, तू चला, घर में चला, जो रटे कबो खेते बारी में नहीं आओ, तू चली जाओ, चला। हम आवत का करी, परेशान हो गया रात भर, आज मारे यहाँ एकदम से दिमाग खराब करे यहाँ, उल्टा सीधा बोल बोल के, जौन ना बोले चाहे वो हमका बोलत है। चला ठीक है दुलहिन, तू चला, हम रच के देखत ही से धान में देख ये घास कितनी हो चुकी है, ओकरे बाद सबेरे ओकर निरावे का है, चार ठी मनई लगाओ। चला दुलहिन, हम आवत ही घरे, चला। ठीक है बाबू, उनका समझाए जाए। हाँ, अब जौन अटे, अब ना कुछ करब, अब कुछ ना करब, खाली एनाई देखा देब, इनका जौन करे का है। पगलाऊ ससुर, दारू गांजा पियत। दुलहिन के जौन टाइम रे खेते में आवक परी। चढ़क ना हो। हाँ, ठीक है, सब हिला देता सर। ये जान ले कि सब चीज न खराब होई हो तो कहिए। जान ले कि खेती सेती सब एकदम सही है, लेकिन जौन ये शराबी घर में हमरे पैदा होइ गया, कलंक होइ गया, बूढ़ा कोखी में जन्म लइ लेन, जान ले हमार दुश्मन है जन्म लइ लेन। कौनो तरह न कमाब ते खाए भी न मर जाएंगे। भाई, एकदम मजा आ गया। अरे यार, सुना, आराम, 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 आराम कर भैया, आराम से, आराम से। खड़ा हुआ यार, तू तो एकदम नशा ही गया जैसे। खड़ा हुआ भाई, किंचा पाने चला, चला यार, अब हम गिरबा, अपनो गिरबा। चला यार। ए भैया यार, तोरे चक्कर में यार हम बदनाम होते ही। और चले राम। अबे चुप्पे रहा। अबे हम पियौता ही चुप्पे रहे का। अरे भैया, गोड़ धैया। उठा भाई, हाँ, उठा। उठा। उठा यार। तोरे चक्कर में हम बदनाम होते ही। हाँ, बाबू हमारा अकेले हुआ खेते में खटत है। चुप बे। हाँ? चल भाई, चल। हे भैया, हाँ? तू बहुत अच्छी लगा तू, हाँ। हाँ, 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 चला, चला। चला, ये सीधा, सीधा, सीधा आ यार। ए भैया, हाँ। का भाई, ठंडा ठंडा लागत है। मशीन चल दिया भैया, मशीन चल दिया यार। अबे, सही से रहो, नहीं, इन बाबू रहते हैं यार। अब इन बाबू हैं, तब इन हम लती हैं, तू लती हैं। अच्छा, खड़ा हो, पहले खड़ा हो, पहले तो। खड़ा हुआ, अच्छा, आगे चल। तो यार, अपना गिरा था, मैं गिरा दिया था, उठा। हाँ? ठीक है, अबहिन बाबू देखिए, तो अबहिन यार, तू गलती है, हम होगा। चला जा घरे। तो यार, चला जा। अबे भैया, उठा यार, उठा भाई, उठा। उठा यार, कपड़ा खराब करता है भाई। घरे देखिए भौजी, कपड़ा धोए के पड़े ना तो गुस्सा दी। कहाँ पे चुप रहो बे? अरे यार, चुप्पे रहो, चुप्पे रहो, करे यार। अच्छा, पहले सुन, पहले सुन, सुन, पहले सुन, पहले बुसर उतार, बुसर उतार, बुसर, बुसर उतार, बुसर उतार, पहले तोहार नहवाई। ए बहन, एन बाबू हैं, देखे परे बाबू के यार। बुसर खोला, बुसर निकाला। नहा भी तो नहा का था ना? हाँ। नहा का था? अरे यार। अरे जवान, अपना तो भीजते हैं, हम आऊ होता है। खड़ा हुआ भाई। वाह, बाबू होता है यार। ए बे, भैया खड़ा हो यार, बाबू होता है। चल बाबू आता है। बाबू चक्कर में यार देखता, ई हाल बना ले यार। अब जौन तेल खाए रहे, वो उतर गया हमारे। चला, अब अगर शायद बाबू मिल गए घरे ना, तो उनके चाहे तो दारू नहीं, सब भुला जाए, कोई सारी सखिया। सही तो रहा भैया यार, तू यार, ई हालत बिगाड़ लिया। पहले, पहले, पहले खड़ा हो, खड़ा हो, किंचा, किंचा खड़ा हो। अरे यार, खड़ा हुआ भैया यार। अरे यार, तू तो इतनी देर हो गई, बाबू अउते नहीं यहाँ, कहीं चला आवत ही, पता नहीं कहाँ बाटे। जाही मैं देखी का, पता नहीं कहाँ रह गए लोग। ई कहाँ शोर शराबा होता है? देखी तो, लागत फिर पी के आ गयो का बेउड़वा। अब बढ़िया। की है यार साहब? अबे बहुत बढ़िया मजा आ जाता है, बहुत बढ़िया मजा आ जाता है। चलो देखिए। चल, चल, चल। उठ, उठ, आ, आ, उठ। तनी तन, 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 तनी तन, तनी तन, तन, तन। कहाँ ले जा जावे? एकदम। भगवती गाड़ू, तोका ये करे के रह बाटे, हैं? भौजी। मारे एकदम से पूरा लिपे बाटे। अरे भौजी, माफ कर दिया। ई बेवड़ा साथ पकड़ के ये का करता है बे? ये का करता है बे? का बा भैया? अबे पुलिस दरोगन को डरा रहा था। की आई है? हाँ? की आई है? अच्छा, के ही? रुका तो सारी गर्मी हम बतवाए, रुका 100 नंबर फोन करी, बताई तोका हम। अबे डरा ना बे, भग। डरा के मैं डराएगा। हाँ सर, नमस्ते। हाँ सर, हम सोनू दादा के पतोह बोलते ही, सोनू दादा कॉमेडी। वो चला है। हमरे दुआरे पे आ जाए, सोनू दादा के दुआरे पे, हमरे दुआरे कुछ खराबी आके पड़ा है। डराओ ना, हमरे हाँ, ठीक है सर, जल्दी आए। हमरा रहते हुए डरा न करबे। ये मारा मोहना तोहार लाल हो जाए बहुत। आए के बेवड़ी पर से बी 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 लगाए है, उल्टा सीधा बकवास। अब तू तो हमारे बाबू देखिए। चला, आज तो खैर नहीं, आज तो खैर नहीं तोरे चक्कर में कहीं डरा ना बे, डरा ना, कुछ ना है। चला। डरा, डरा ना बे। हाँ, चल। हाँ, चल। उठो भैया, उठो यार। कौनो चीज होए, केहू को नाई करे का है, एकदम जान ले, करत करत हालत खराब। ये जान ले। अरे बाबू, हाँ। आज तो हद होई गवा। का बा? अरे हम का बताई, रोज तो जवन होते रहा, होते ही रहा, आज तो जवन कई देहन कि सारा सीमा पार कई देहन। का बाबा, हमका बताऊ? अब हम पता है, घर बैठी रहे पाही पे। हाँ। बोला के गए हैं आपके लगे से। घरा काहे नहीं गो? घरे नहीं गए, वहीं बैठी रहे हैं। हाँ। और जौन है, जौन बाटे नहीं जने। हाँ। आज वो अपने त अपना, अपने एक ही शराबी दोस्त के लियाए के आए के, हाँ। रोज तो बोलते रहन, गरियौते रहन। आज आए के पता है, वही घरे पे जाए, चला देखा पाही का हाल करे यहाँ, हम एकदम उबिया गए ही। आए के वो हमार पीछा हाँ। इतना उल्टा सीधा बोलत है ना, आज तो रोज बोलते रहे ना, आज हमार पीछा कैले हैं, हमका एकदम परेशान है। हम 100 नंबर डायल कर दीने, बोलाए दीने पुलिस। भले करे दुलहिन। हम बहुत उबिया गए ही बाबू। मारे तारे के जान ले, हमरे एक बेटवा पैदा ना बा। आवा दुलहिन, भगवती गाड़े सारा दारू, सारा दारू निकाल दी। आवा। ये जान ले दुलहिन, आज भले करे, जान ले, आज के बाद हमरे पास एक ही बेटवा है बस। जाए ससुर के नाती, इनका हाथ बधवाए दी। चला। इनका ससुर के नाती के करे है, ए, शराबीवा आटे, आय? ई के आटे, आय? ई के आ? आय? केकरे घर से लेके आया, आय? केकरे घर? मर जी जाइए ना, तू बंधवाए उठ पे जान ले, बेटवा। जो तोको कही, ई आदत तोड़ दे, ई जान ले, तोका एको दिन न लागे। ये जाने तू, ये जाने तू, अब ए, ए, बाबू, कहा तने के, हिं जाती है, इनका पकड़ा, या, ये कहा नहीं भैया, चला जाए यार, नहीं बाबू, ये बहुत केकरे घरे क्या? हाँ? केकरे घरे क्या? ये बताओ। बाबू है। केकरे घरे क्या? हाँ? बाबू है। कहा तने इनका डरात हूँ? ये? इस तरह कहा तने। मारब ना, दारू तो आज सब उतर गया ले। ए, केकरे घरे क्या तू बतावा? हाँ? मारब ना, मारब जाले तो आज गाल लाल हो जाएगा, जान ले। ए, बाबू, इनका, इनका, कहा तने इनका, इनका, ये कहा तने इनका के यहीं जात यहाँ इनका पकड़ा तो इस तरह करने में पीछे करते रहे हमका। ये जो ना। कुचल दे, कुचल दे, एकदम जान ले। ए, दुलहिन, दुलहिन। रस्सी लाओ, बांध दी सारी। हाँ बाबू, आवत है, पुलिस आवत है, 100 नंबर आवत बा। ले आओ तो बांध दी, बांध दी। ए ना तो। हाँ भैया। ए बुढ़ऊ की है? अबे बाबू है, बुढ़ऊ ना है साले, बाबू है। रोज रोज परेशान कर देते हैं, आज पहुंच के बताता हूँ पहले। अबे भाग बा बाबू, ये दुलहिन, बाबू रस्सी लेके लाओ दुलहिन, लाओ, लाओ, बांध। इनका सबका जान लगी, ये जान ले, लाओ दुलहिन। एकदम जान लगी, ये तू सब जान लगी, हमरे लिए जान ले, एक का बेटवा रह गया। दोनों जने, दोनों जने हाथ पकड़, रुक जा, जान ले, दुलहिन जान पाओ। आ तोका तो जानता है, लक लक मारब, लक लक मारब तोका। ए, सोनू दादा का घर कौन सा? सोनू दादा का घर? नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। सर, ये घर है, मैंने फोन कर रहे हैं। अच्छा, आप ही किया था? हाँ, हाँ। अच्छा, क्या बात है बताओ? साहेब, ये जान लिया, बताओ। साहेब, देखत हन, ये हमार देवर हन, इनके शराबी दोस्त हन, रोज रोज ऐसे में पी के आवत हन, उल्टा सीधा बोलत हन, और कल तो इतना हो गया, शाम के गए न, फिर इनका पी के आएन, लियाए के, और ये हमार, ऐसे में हमार पीछा कर रहे हैं, बाबू हुआ हन, ते ऐसे में कहते हैं, "पकड़ा, पकड़ा", एकदम परेशान कर दे, हट कर दे, तब हम फोन करे हैं और इनका सबके समझा दे सर। बे! ओए! ओए! ये भाई हम कह दे हैं एकदम से पी पी के। कौन है बे? कौन है? ए माँ भौजी हैं, ए माँ बाबू हैं। साहेब हो। पी लेथिन, क्यों नहीं चिन्हतेन? भौजी के हैं, बाबू के हैं। इनका सबका छोड़ा दी, इनका सबका तू अंदर कर दे साहेब, ये जान ले माई बाप और कुछ न कहा। घर एक सुख चैन सब गए, एकदम बर्बाद कर दे हैं यहाँ। हाँ। अरे बाबा। ये जाओ ना, हाँ, ये। कुछ नहीं, कुछ नहीं, माई बाप इनका ठीक कर दे। हट। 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 ये जान ले। हट। प्याज जैसे तो आज करम आए, तो आज सबके जौन करम आए। जब तक ये छोड़े ना दारू, तब तक ये नहीं छोड़े नहीं साहेब। लग जा साहेब। कहाँ तो रहन भैया तुम्हारा पिया? चला। माई बाप, माई बाप सुना, माई बाप, रुक जा 1 मिनट। बोलो। हाँ दादा, बोलो। हाँ, ई आवत है। बाबू साहेब, हाथ जोड़त ही, बेटो आए, तनी समझाए द्या, डेरवा धमकाए द्या, बाबू साहेब, महाराज जी, कभी नहीं। हाँ, लेकिन इनका समझाइ दें, दारू पी के इस तरह जिन करी बाबू, अब दोबारा नाहीं तो देखत है दिन रात खाना पीना घर में बना कि नाहीं खाए मिलते। इनका समझाइ दे कि पियब छोड़ दें बस। अब हाथ जोड़त ही, इनका समझाइ द्या, अब काली पिए का है न माई बाप, ये जान ले, नाहीं तो जान ले कि मर जा, जाना सरकार। और चलो, ठीक। 1 मिनट, सही, ठीक, ठीक। साहब, इनका समझाइ दें कि दारू पियब एकदम से छोड़ दें। ठीक। हमका सबके कौनो ना बा, लेकिन ई पी के आवत है, न समझ ले खाना बना कि नाहीं खाए मिलते, इसे लड़के बच्चा सब बाबू तक के खाना नाहीं खाते हैं। ठीक। पूरा एकदम मारते हैं, छितरा देते हैं। दारू छोड़ दें बस ये, और हमका कौनो इश्यू ना बा। ठीक, ठीक है, जा, बाबू साहब समझा। ठीक, ठीक। ठीक है, नमस्ते साहब। नमस्ते। चलो, अभी बताता हूँ। चलो। चलो, साले थाने को बताता हूँ। चलो। अरे, अरे, बच्चू, अरे, सुनो, पहले सुनो, खड़े हो जाओ, खड़े हो जाओ। दोबारा इस तरीके की गलती नहीं होनी चाहिए। कहा तो रहन भैया, तोहरे पिया ना। समझ रहे हो ना? अरे मोरे साहेब, भैया, अरे खड़ा हो जा। खड़ा हो जा, खड़ा हो जा, खड़ा हो जा, खड़ा हो जा भैया। अरे, अरे, अरे। साहब, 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 मारो ना। पहले सुन, मेरी बात सुन, ए, शराबी। अब ना पीबे। क्या कह रहा हूँ, सुन रहे हो ना? अब ना पीबे साहब। दोबारा अगर फोन आया, नहीं, अब ना आए साहब। साले डाल दूंगे 6 साल के लिए जेल में, वहीं सड़ोगे तुम लोग। अरे मोर साहेब, अब दोबारा आया। हाँ। अगर पा जाया दोबारा तो हमका बताया। कान पकड़ो, कान पकड़ो, कान पकड़ो, कान पकड़ो। अपना, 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 अपना। तुम अपना, अपना, रुको, पहले खड़े हो जाओ। अपना, अपना कान पकड़ो, अपना, अपना पकड़ो। कह दो, दोबारा ऐसी गलती नहीं करेंगे। दोबारा ना पीबे। चलो, पकड़ो अपना, अपना। आज के बाद दोबारा अगर फोन आया मेरे पास, ना है। हाँ, तो समझ लेना, कभी ये नहीं होगा कि कोई चांस बने। चलो, निकलो, भगो यहाँ से, भगो यहाँ से। चलो, दादा से मिलूं पहले। दादा। नमस्कार दोस्तों, हम सोनू दादा भैया अपने कॉमेडी में भैया आप लोग के भैया बहुत बहुत स्वागत करती भैया। ई वीडियो भैया ये माध्यम से बनाए भैया कि केहू ज्यादा दारू गांजा पी के घर में नौटंकी करत न भैया, ओसी जो है घर दुआर भैया खराब होइ जात है और माई बाप की इज्जत जो है खराब होत है। पुलिस फाटा भैया आवे लागत है तो ओसी का होत है, धीरे धीरे जो है इज्जत भैया घट जात है। अब भैया हमार वीडियो बनावे के ये इतना मतलब है भैया कि एक संदेश है। अब वीडियो के कमेंट के द्वारा भैया आप लोग बताइए कि भैया वीडियो कैसे बना है। अब बाकी भैया केउ शराबी ना है भैया, सब जो है किरदार में रहेन, एकरे लिए भैया क्षमा चाहित है। के का शराबी कहा था? केउ का नाहीं, केउ का नाहीं, केउ का नाहीं। क्या नहीं शराबी कहा था तो हम सुने ना। नहीं रे, बैठ जा। ठीक है, अब खड़ा हो जा। आए, भैया रे सबसे प्रणाम कर ले। नमस्ते भैया। हेलो दोस्तों, मैं बीनू पटेल आप सबको इस चैनल के माध्यम से प्रणाम करती हूँ। और हम लोग का वीडियो कैसा लगा और मेरी बहू का रोल था, और आप लोग कमेंट करके बताइए बहू का रोल हमारा कैसा रहा, आप लोग को कैसा लगा? भैया हम दो जने दरुहा हैं। आप लोग अपना प्यार और आशीर्वाद हम दो जने रोल दरुहा करे का भैया? नहीं भैया। करे ही, मतलब रोल करे ही। ए, ए, चुप, चुप रे तुम। चल, नमस्ते कर, चला। नमस्ते भैया सभी का। सबको दिल से नमस्ते।